ललकी चल निकर चल, और ना तोर मन कहत है लगाओ, हम तो निकर जात है, हाँ नहीं के का। यही कमर टूट जात बाटे लगावत लगावत, सबका तो लागत बैठी रहित है। अरे जिज्जी, थोड़ी क और बाटे लगाए लेव, कहाँ ज्यादा बाटे, इतना मेहनतिया कई डारो, थोड़ी एक तो और बाटे, इतने ताई भाग चलबो तो अबे ये होई कि लगाए के ना आइन, हाँ नहीं के, ये इतने ताई छोड़ के लेके चली आइन। जाओ तोहार भला हो, तुही लगाओ, हम तो ना लगाइबो। हाँ, नाही तो का, हम ही लगावे ताई ना बैठी हो, तुही लगाओ, मना काहे ना लगाओ। तोरे लोग तो अइबे करत हो, पिछुआ पिछुआ हमहू घिसियाए आवत हो, जहाँ दोनों जनी जात हो तहाँ हमहू ना छोड़ते हो। हाँ, नहीं के तो का, हमहू पीछे पीछे लगा के लेके चला आइबो। चलो, चलो, चलो। भौजी वहीं लगाए ना भौ धनवा, केतना रह के बैठावे के बेरनिया? मैंने केतना बेरन बची हो, तोरे लोग के ये वहीं से गाड़ ना भयो। बताओ, सुबेरे से आए हो, पता ना केतना गाड़त हो, काव करत हो। अम्मा कहीं जाओ देखि आओ, गाड़ भइन के बहिन ना। आए के देखत है तबहीं तोहरे लोग के पता ना केतना देर से इतना लगाए हो, वहीं केतना लगाए हो, कुल तो बकिए बाटे। ए बसंती, का बोलत है? सुबेरे से हमरे लोग के लगावत लगावत करिहाव पिराए लाग, हाँ नहीं के तो का? आ तोहरे लोग के लाग बाटे कि हम सब बैठा है, बैठा है, तीनों जनी आया है। ई देखत है एकदम से मरियात है भूख पियास के मारा। उनका बूढ़ा का करे के बाटे? है बैठ के अपन खटिया तोरे यहाँ वहाँ, चार ठी बेटवा हैं, बेटवन का अपन सिखावे पढ़ावे, ये तो करे के बाटे उनका, और का करे? वो पतोहन के निकाल देइहैं, बेटवन का ना बोलिहैं कि जाओ करो, बेटवा तो उनके फूल हैं। बहुत उल्टा सीधा मत बोलो। अम्मा काव करत हिन, काव ना करत हिन, भैया ये काव करत हिन, काव ना करत हिन, तोहरे लोग देखत हो का? तोहरे लोग एक काम में चला आयो तो भारू होइ गयो। बजे ज्यादा दोहर बोलबू ना तो बे तुहिन पैबू ही हो, जान लिहो। का थोड़े लखा मैं लोग के ननद हो काव हो, ननद ना हो तो लोग काल हो, जे जनी हो सब जनी। आ जा यहीं बैठी रहत जाबू, जीव के काल बनी रहत हो। इतने तोरे लोग भरत हो ना, उतने तहार माई करत ही। बुढ़िया के हमरे सब ना देखाई, तोरे लोग देखात है। एक काम तो कई ना पावत जात हो, रोब हमरे ऊपर देखावत हो तीनों जनी। तीनों जनी के काम ना सुझात हो, सिर्फ हमरे ऊपर रोब देखावे के सुझात हो। ये हमइन भारू भा हई ना, हमइन लोग को तो लोग देखत है और कुछ ना देखते हैं। तीनों लोग का काव करे हो का ना देखबा। और कहत हो बसंता, तू ननद होए बिना दुबरान हो, आवत हमरे लोग के हियाँ जिरह लेवे, हमरे लोग काव करत है काव ना। कई के ना रखे रही तो खाए के ना पावे, आए के ही बैठ बैठ खात हो। जे बहिन हो तैयो जनी आए के ही पेलबू। काव कहत हऊ दखिनहा, काव कहत हऊ? चल थई अम्मा से बताई थे कहब। चल थई अब्बे कही थे कि तीनों जनी ऐसे खेते में बोलत हईन, ऐसे कहे है के तो तीनों जनी ऐसे कहत हईन। देख के दीदी उदी सबका भारू होइ गया हईन। आवत होतिन तो और उनके लोग, वो तो जान ला साल भरे में एको दिन के आई जात हिन। अरे बड़ी एको दिन के आई जात हिन, हम ना देखत हई केतना दिन के आई जात हिन, आया ही छौनी छाए रहत हिन। केहू घरे ठिकाना हो, केहू घरे खाए पिए के ठिकाने ना हो, आया ही हमरे घरे सब जनी बैठी रहत हो। अब इनका लतियावे के परे, इनका लतियाई देई, भौजाई ना हई, ए काल हई तीनों जने, एक एक जने के लतियाई देई तो को भाग जाई। अब दखिनहा, दखिनहा तो यही बिना दुबरान रहो है, तू चाहत रहो है कि हम मार जाई, जब तक ना पैबू ना तब तक सही ना होबू। बेटो ओटो पकड़े ही तहार ना, बाज तोका सहिए कई देइत है। छोड़ दे रे बसंतिया, छोड़ दे, नहीं तो कुछ लेवैया हो बताओ। अगर ना छोड़बे ना, तो अब्बे इतना लतियाई, इतना लतियाई, जीत ना पैबू अबहीं तो। चाहे कितना तहार माई तो लोग का खियाए हैं। काहे छोड़ी, काहे छोड़ी, इतने तो लाग रहो है कि कब्बे से तो तोहरे लोग मारे हो, एकदम जेरक नचाए हो। आज तंची कही दे तो सब मारे हो, एकदम से जीव खाए लाग जात हो। फिर बोलबू, फिर बोलबू, अब ना बोलबू, अब आज के बाद चुपे हुई जाबू, अब जानबू। अब तंची डराए लगबू, हाँ भौजइयन कुछ है नहीं, तोहरे लोग ना, जे जनी हो, ते जनी आवत हो, काल मचाए रहत हो जियरा के। अब आज के बाद ना काल मचइबू, अब जानबू, बजाबू, महतारी से अपने बताइबू। जा बताओ, हमका डर ना पड़ी हो। ई लागे जा बताओ, चाहे जब बताओ। अरे छोड़ दे रे दखिनैया, मार बरवा छोड़, देखत है पिरात बा, छोड़बे कि ना रे? बस जल्दी माई से बताई थे, रह जा, जौन तू मार बरवा पकड़े हो, मार बरवा इतना देख पिरात बाटे, धई के चरवाए है रे दखिनैया, धई के छोड़ ना पावत है रे, छोड़ ना पावत है, एकदम धई के चरवाए है ते। बस छोड़ी थे तहार, छोड़ी थे तहार हो, बे तहार मायू देखिहैं, तहार मायू देखिहैं, आज के बाद तहार मायू न हमरे सबसे लगिहैं। अरे छोड़ देव, छोड़ देव, दखिनहिया छोड़ देव, नाहीं देखत हो। अब जाए घरा बताए, तीनों जनी खुरमतिया उतार ले बुढ़िया। अब बुढ़िया जितनी खराब बा जनबे करा तो तीनों जनी नए को करम छोड़े। छोड़ो, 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 जाए देव का। जाए देव, इन्हें न जाए मिली हैं, कुल आवत है, पे सबके जरा काल कराए। हाँ, नहीं के तो का, जाए जनी हैं, सब चली चल परी हैं। अब आज के बाद बसंता अपन मुँह चुपे रखे रहो, नहीं तो देखत हो, ओसे लागू ना, ओसे लगबू तो हमरे सब ना है। ललका और बड़की भौजी तहार ना है। जात ही लाग के हम अम्मा से बताई थे और बड़के भैया से बताई थे, जौन तीनों जनी हम्मा जुट के मारे हो ना, बरहिया। ये तीनों जनी खब्बा हम बताई थे आज, तीनों जनी। हाँ, नहीं के तो देखो भैया लोग, देख लो कैसे हम्मे तीनों जनी मारे हैं जुट जुट के। तीनों जनी होइ जात हैं तो जबर होइ जात हैं। का दखिनहिया भिड़ जात है, काहे भिड़ गए है? अब चलबे तीनों जनी के डांट खिवैबे, तहूँ भिड़ जात है, थोड़ी बर्दाश्त ना कर पौते। कहीं तो सब तो बर्दाश्त कर ली से, लेकिन तोरे तनो बर्दाश्त ना होत है। तनो भर तक केहू के बात ना बर्दाश्त करते हो, ना सोचते हो कि अब्बा के काव कही, के काव ना कही। हाँ, नहीं के तो का, तो अपना तो डांटे खाबू, सबका डांट खिवैबू। दीदी काहे वो गारी देत रही हैं? उन अपना बहुत बड़ी समझा थी, हमरे तीन जनी है, कुछ ना है। बूढ़ा का क्या कहिए, बूढ़ा कहिए तब्बे कहब ना, कह देब काहे गारी देत रही हैं? भेजे रहो कि मेरे लोग बैठा रहे का? पहले से घाम लाग बाटे, भूख लाग बा, अब आ हियाँ गारी दे। एक लोटा तो पानी ना लइके आई हैं कि इनके लोग भुखान पियासी होइहैं, जाई पनिये देहे आई। आई हैं टिपोरी सुनावे, टिपोरी सुनावे। हमरे जान तो गुस्से वो लागत है, बहुते तेज गुस्सा लागत है। हाँ नाही तो का, बहुते गुस्सा लागत, बहुते गुस्सा, हाँ नहीं के। अच्छा चलो, चलो अब तीनों जने चुप्पे घरे, अब इतना ना लगाओ, इतना लगावे उगावे के ना हो, छोड़ देउ, भाग चलो। और चलो घरे चुप्पे चुप्पे, देखो का होत बाटे। अब तीनों जनी को अब खैर न छोड़िहैं। हाँ नाही तो का, तीनों जनी के चलो, भाग चलो जल्दी से। चलो जिज्जी, बुढ़िया ज्यादा डर बाटे बड़े जने के, बड़े जने जनबे करत हो, जितना बुढ़िया कहे अब उतने सुनिहैं। अब अपने लोग के बात ना सुनिहैं कि काव भय काव ना, चाहे भुखान हो चाहे पियासी हो, केहू ना लखी। अब देखो जितना बुढ़िया कही उतने बड़े जने करिहैं। सबसे ज्यादा डरिया तो नहीं खाओ हम्मे और केहू के ना हो। तो का किहा जाए, का किहा जाए रे, कहइ देउ जवन कहिहैं तवन देखा जाई, सुन लेइ कोई। अपने लोग के ना मुँह बा, ना बोल पावे कोई कि काव भा हुआ, काव ना भवा है। इन्हीं लोग के मुँह है का? अपने लोग आए इतना दिन से ऐसे बैठ के सबके बात सुने ताई। केहू के बात होत ना सुने आई, केहू के बात सुन के ना रह पाई। ज्यादा लगिहैं तो आज उन्हों के लतियाई बब्बा। ये तो लतियाई हैं बसंते का, हम आज इनका ना बनवरियो के लतियाई बोल देइहैं तो। नाही जिज्जी, नाही जिज्जी, हाँ नहीं के बताई, बुढ़िया का, बुढ़िया का। अरे केहू जाने ना, बुढ़िया के एतना लतियावे ना कि ओके बुढ़पवा जौन बाटे सही होइ जाए। वो बुढ़िया ना, बुढ़िया सबका चढ़ाए बाटे, बुढ़िया करे उनका ये बिटिया हैं, तै ठो मूड़े पे चढ़ी हैं। वही के दिन लतियाई जाए रे जिज्जी, तुहिन तो मोट कहो, तुहिन लतियो तो सही होइ जात। अरे तोहरे लोग रहइ देउ, हमरे मुँहे कहियो लगिहैं, हम ही लतियाइब उनका, हम ही लतियाइब, हम बूढ़ा उढ़ा केहू के जोड़ी थोड़ी ना, केहू के ना जोड़ित। हम बड़े जने के देखा तो झगड़ा होइ जात हमसे, बिन कहिया बड़े जने से झगड़ा होइ रहा है, हम बूढ़ा के जोड़ब, उनका हम ही लतियाइब, उन्हें हम ही लतियाइब उनका। अच्छा चलो, चलो ठीक है, चलो नाही तो अब देखो का होत हो घरे, चलो के तबे तो देख मिले का होत हो, कैसे इनको लोग का, अपने सबके बारे में का बतियावत हैं। चलो, चलो जल्दी से घरे चलो, हाँ नहीं के पहुँचो घरे। अरे जिज्जी भाग हो तोहरे लोग, हमरहू सथवा लख लेवा करा, जहाँ तोहरे लोग के साथे जाइत है वहीं तोहरे लोग हमें छोड़ के भाग लेत हैं। हाँ नाही तो का, जहाँ देखा तहाँ छोड़ छोड़ भाग लेत है, हम अकेले पड़ जाइत है। तोहरे लोग के देर होत है, हमें ना, तनी रुक ना पावत जात हो 2 मिनट। हम मोट के हई चल लेत हई, तोहरे लोग ना चल पउते हो। तोहरे लोग के पैरवा में जात बान्हा रहत हो ना, पातर पातर हो तबो ना चल पउते हो। भौजी लोग हो, तोहरे लोग के जहाँ जहाँ चली तहाँ तहाँ सथवा लखत चली। तोहरे लोग के हमसे आगे चले के चाही तो पिछुए रह जात हो। चलो आई गयो, आई गयो, तोहार साथ पकड़ लो, चलो अब। ए जल्दी जल्दी चलो, अभी घर के सीन देखे खो, घरे का होत है, घर के सीन बकिए हो तो लोग यहीं रह जाबो। और घरे देखत हो कितना सीन अभी होत होई, घर के सीन देखे बिना बहुत जरूरी हो। हाँ भौजी लोगो, तो कहो सीनिये देखे खो, ना सोचत हो के के सीन हो, तोरे ही लोग के हो, तोरे ही लोग के बात होत हो, दूसरे के बात ना होत हो। चलो।